बड़की दुलहिन। का मम्मी? अरे बहिनी, तनी देख तू हमरे हे हथवा में का जानी का धसा बा। कहाँ मम्मी? अरे हे ये बहिनी, देखा निकारत है ना देखात बा। अच्छा, तनकी वहर चला मम्मी, देखी तो। देखा त। काहे छोटकी बोलाइलू? अरे छोटकी ना देखात बा। अरे बहिनी, ओका कहा जिन। अरे ओकरे छुए हाँ मम्मी, कुछ तो धसा बा। हे देखा मम्मी, हम गेहूं काटे गए रहे। हाँ। हमरे ही कुछ धसा बा मम्मी, हमरो बहुत पिरात बा। अब आज सुई लिया, तोहरो वाला निकाल देब, अपनो निकाल लेब ना। अच्छा। हाँ, यही धसा बा हमरो मम्मी। हाँ, कुछ खाबू अबू लियाई? ले आवा बहिनी, बनाए हो तो, बाकी छोटकी के जिन जाए दू, उ महा दुष्ट हो गए। तू वहीं बनाए के ले आऊ। अच्छा ठीक बा, बनाए है, जाई देखी ले आई तो। हाँ, जा देखा बनाए के ले आऊ। ए मम्मी, हला आई खाई ला। अरे लग जाओ यहाँ से, पुतोह पछाने पड़े, जाओ वहीं से। आज इतना दिन से नहीं, एक पोता खिलौना मिला था, जाओ यहाँ से, हट। हट यहाँ से सामने से। अरे का बदाम रखा बा, लाई लाई चुई जाए, कत्तो सोए ने जब आगे पीछे होबे आज करे। कितना दिन से शादी करे है हम? ला खाए ले तू। अरे हम खाब ना, हटा ये से, तो परछाई ना पड़े। पोती भूत कहाँ सवार होई गे? अब तक तो ना है के भरे। ये सब हमारे बड़की सही पर। ला, ये सब सामने से हट जा। खा, मीठी पूड़ी। अरे मीठी पूड़ी हम ना खाब, ले जा। हट ये सब। हे मम्मी। का भाई? हे या मीठी पूड़ी बनाए रहे। हम कहे तो खाए ले तू, तनकी पानी वानी पी ले तू, सवेरे से वैसे परी है वो। आय? बन नहीं, मूड़ पिरात बहिने जोर से। अच्छा खा, एक ठे ला खा, मुड़वा पिरात बा, का ला खा। खा तू ना, पकड़ा एक ठे खा। मूड़ पिरात बा, भाई हम दबाए देई थे तोहार मूड़। तोहार मूड़ पिरात बाटे, तोरे केउ बाय ना का? अरे बहिनी, छोटकी सुनबे ना करत, का करी? अच्छा, सुनबे ना करत? नाही, ओके हम देखते ना। देखा ना चाहतू? नाही। उ हइयो वही लायक बाटे, जाए दा। देखो दादा, पूछत ना का होत बा, का ना होत बाटे। ए दीदी, यार तू हटा, हम ई तेलवा धइके दबाइ देई। अच्छा, जा यहाँ से लेके। ये लेके है। जब बूढ़ा तोहका डांटत ही, बूढ़ा समनवा का करे आवत हू हरदम? तेल लेके आओ, छोहानु अबिन के। अब ना तेल लेके आओ, कब से ई चिल्लात है, खाना मांगत है, का दिन मूड़ पिरात बा। अब ले कहाँ रहू? तनी सुने तबे त आए। तबे त आए, पहले ना आए पाऊ। जब आई तो कौनो काम आज तक नाई खात रहू, आज त अब 2 दिन से काहे मैं जरत हूँ इतना। तब देख के तो सब जरत है। चलिए तोहार देख के जरे लायक बा। कवन चाल खराब के लेके भाग गई का? अरे तो भागी जा, कौन मन बुराई बा? कौनो करत है सीधा काम करे है का? तोरे से हरदम अच्छा, अपन तेल लेके जाइए से, लेके जा अपन तेल। लेबू मम्मी लगाइबू तू बतावा। नहीं, नहीं, जा, जा, ये से, ये से हटिया। हे मम्मी, एक ठे बात सुनबू? हाँ, कहा। खाली जब हम्मे देखत है ना कि हाँ मम्मी के लगा बाटिन, हाँ। लप से दौड़ी चली आई। हाँ। और तब देखावे लगी है मायगर। हाँ, और जब हम ना रहे तब काहे ना आवे? नहीं। सोचा तक सही करे के परी। हाँ, ए तो सोचा कि जाए तो बड़का करता है। हाँ, देखाते ना तब। अरे पटीदारी खूब अच्छा से निभावत पाए। हाँ। जानो, और कहीं कुल लइके आए हो तो का जाने कितना पटीदारी निभावत। तब तो औरो बदरे में चक्की लगावती। हाँ, और सुना, टपा में ना कपड़ा उपड़ा रखा बाटे। अच्छा। अब का कुल हमही करी, हाँ। वैसन तैसन काम जाए करावा, कहते जाए कपड़ा उपड़ा कुल धोवे। अब हम जानी तना, अब खा ला, पुड़िया खाओ। हाँ, खा ला, खा ला मम्मी। पुड़िया खा ला। आओ, सुना, तनकी जाए कह दा, जाए कपड़ा उपड़ा धोवे। ला बाबू, तुम्हें तेल लगा दी, बैठा घूमत रहे। तोहर मम्मी कहाँ गई? मम्मी। हाँ। ए, घूमे। का करे तेल लगाओ? घूमे गई मम्मी? अच्छा, हट गया, हट गया, ये से। काहे खटी मम्मी? नहीं, हट गया, हाँ, पोता नहीं, हट गया, हट गया, ये से, हट गया, हट गया। एक तो हम देख ना, एक देख ना हो, एक छुआ था लड़का हमारे, चल गया यहाँ से। अरे, धूर नहीं, नहीं, धूर का भा मम्मी? का भा? हट गया यहाँ से। का भा? देखाओ जे नहीं ऐसे। का भा मम्मी? कस गुस्सात हऊ? का भा छोटका? एक ठे दीदी देख का ना। बाबू के तेल ओल लगाए दे ना। मम्मी हरदम जिन गुस्सावा करा जाए ता। अरे अब्बा हम मौके होके न रही घरे दुआरे, कतौ जाई खेते बारी, कम से कम लड़के तो देखी है, ओके तेल फेल लगा दिए, नहवाए धोवाए दे है, खियाए पियाए दे है। इतना मत बोला करा मम्मी, जाए दा जानू। एकदम हमें जौने तौने कहा थी ना, अब हम के तेल लगा दी, तू कब से पता लगा दे रहू है। कपड़ा पड़ा बा, नहीं, जाए दे, सही करू है, अब यार चला जाए दे लगा। घरे कपड़ा पड़ा बा, धोआ तो ना बा। अब धोइब ना, दिन भर तो करते हैं ही। जाए द मम्मी हो, होबे करी लड़का फड़का के लेके मत ओके कुछ कहा करा, छोड़ा मम्मी। जाएगा। अब कपड़ा उपड़ा उहे कह दा, बच्ची धोए दे, हम जाई कुछ काम कर ले, जानू। चल जा तनकी कह ले, कह दा, हम जाई काम कर ले अपन। चली धो ली, लाइट आए बाटे। चली, चली मशीनी में धो ली, नहीं तब यहाँ चिल्लाइहैं, धोआ हो गई है। जाती है मम्मी, कपड़वा धो ली, कहे लाइन आए बा। हाथे धोवा, मशीन से ना धोवा। हाँ, तो अब गया ना का? अरे बाप न दे तो न कौनो काम करे। नहीं, हाथे धोवा, मशीन में ना धोइबे। कब तक धोइब हाथे से? इतना कुल कपड़ा बाटे, एक टपवा बा, इतना ही कुल बीन के ले जात है, दीदी का, बाबू का कुल, कब तक धोइब? जबले तोहार मर्जी का तबले धोवा, मशीन में ना धोइबे। अब तू इतना बड़ा शासन लगेबू, तू कैसे बदली बदली लागत हो? बदली लागत है, तो ले आए हो तो धो बदे। ले आई, जब ऐसन बात रही, मांगब अपने बाप से, कहे हमरे हाँ, घरे मांग वाले लो। मांगत है। हाँ, मांग लो। ठीक है। हाँ। जात है मशीनी हम धोई। आयो रे माँ। मशीनी धोई नहीं है। जा हाथे धोवा। न टिल्लू चलावे गई हैं, न मशीनी में कपड़ा धोवे गई हैं। इतना ऐसा हमरे साथे जुलुम करत हन, पता नहीं का देखे हैं बहिनी। इतना ये लोग ना बदली रही जितना अब बदली हैं। हमार तो दुर्गति कैसे बीती है घरे में। उनका भेज दइए परदेस कमाए बदे, लोग हमें सतावत हैं। बड़को तनी सही हैं बेचारा, वो पता न कहाँ निकली हैं, नहीं धोए ना देती हमें, मैं कपड़ा करी। एक झउआ धरा रही, एक कई हमार रहत है, अकेले जीव हमार काम कितना करी थे। तनका बुढ़िया देखे बाटे हमरे ऊपर इतना अत्याचार करत बा। ए छोटका, ई का करत हऊ? दीदी, कपड़ा धोवत हई। अरे तो रानी मारी, तू ऐसे कैसे धोवत हऊ? बूढ़ा ना धोवे देत हैं। अरे बूढ़ा खा मिक्सर में मिक्स धोआ, वॉशिंग मशीनिया हम लेके आए हई। तो का दिन तू लेके आए, तार बाप देहे हैं, हमसे कहें तू नलका चलाए कपड़ा अरे तू ऐसे का बतिया, एक चाहे तोहार बाप दे, चाहे हमार बाप दे, हमार बाप तो दिए है ना। ऐसन जब समझे होन तब ना। वॉशिंग मशीन हम तो पाए है ना। हमार बाप नहीं, चला छोड़ा, अब मत का धोवा। कब से देखा थे धोए ना हो मजे कपड़ा को। हाँ? आधा धोए के ना आया, आधा भाई इतना बाटे। नहीं, अब रहे ना, वॉशिंग मशीन में धोई ले कपड़ा। कपड़ा ना, जब मशीन पर हाथे धोए, कवन जरूरत बा? हाँ, तो हमका मशीन बनाए है ना। मशीन बनाना बा, पूछी तो बूढ़ा से। एकर आदत हमें ये निक ना लागत। पता नहीं का क्या। अरे, जैसे हमार बिटिया, वैसे दूसरे की बिटिया। सब तो अपने अपने माई बाप के दुलारे के बाय ने। अब कुछ मांगे, झौजिया लइहे, कुछ करे जा, ढकेलिहे, भगइहे। हमरे ऊपर एकदम जुलुम कइना है। तू हरदम रहा, तू देखा करा। अच्छा, रुक जा, बहन, हम बताई थे के। उनका क्या बिगाड़त बा का? ऐसे का तक तो ना पोता पोती, अरे, हमरे हम तो कुछ ना कहे रहे कि हम तो खाली इतने उतना कहे रहे बूढ़ा से कि जौन कह दो, इतना कपड़ा वपड़ा धोए ना। ई थोड़ा कह रहे खथवा से धोए नहीं है। अब उनका पोता पोती भूत सवार है, अब तोहरे हैं, हमरे ना हैं तो का है? जाए देबू तू, अरे हमार है तो तोहार, तोहार है तो हमार। तब? कहा दा बूढ़ा बोली थे, अच्छा जाए दा। और तनकी ना, हम जाते हैं खेते, और तनकी बूढ़ा के रची तेल वाला वाला तनकी गोड़ वाला और दबाए मैं दे। छुआई देती का लगाई ला, तोहर हम लगाई दे, भले हम काम हो जाए, हमें दुरदुराई देती ना, हमें बहुत तकलीफ होत है। ना है दुरदुरैया झिझरे, तब हम बोलब ना, तू जाए हमार कहाँ मानू, मनबू कि ना? मानब तो ढकेल देती, का करी, पानी ले जा तो फेंक दई है, खाना ले जा न खाई है। चुप रहा। तोरे समनवा लग गया, देखा धरवाई ना। उनके रहे तो हम एक्टिंग करे लागत हो। एक्टिंग ना करे लागी, तब बुढ़िया के, अब समनवा उतना नहीं करब ना, तो बुढ़िया हम तो कही तो भगवान केहू केहू कहे तो हमरो व्यवहार करे लागी। हमरा वो अंदर में कुछ हटको के, लेकिन अब बताई है, अब ढकेलत बताऊ, हम जाते, अब कपड़ा रहा तो धोवे, हम धोई जाई वॉशिंग मशीन में। जानू, हम जाके खेत रच के बूढ़ा को कह दू, अबे आई। ए अम्मा, हमरे सुतत है, कहारत रात दिन लावा हम धीरे से गोड़वा दबारी, जागत भर तो छुआ ही देथिन, लावा दबा। अरे बहिनी, मीजा बहुत पिरात बा, एंगवा, एंगवा, कुल दौड़त, दौड़त दिना भर, कमवा करत, करत दिना भर पिरात रहत है। बड़ा नीक दबावत हऊ बहिनी, दबावा अच्छा, देही पीरा निकलत बा। अरे तो यही रे बाप, बाप, बाप। आयो रे माँ। देखे रहत हिन, कहीं दबा दे, बूढ़ पुरनिया ना हरदम लाते दाते लगी रहत हिन, दाते लाते। दबावा यहाँ अरे दीदी का दिन बूढ़ा कह देवा करा, बूढ़ा कह देवा करा, आग ना दे जरिया हुआ, वहाँ एक दिन उधिराम में तो का भवा, छोटको कैसे भुइयाँ गिर हमें दीदी लाते कहीं मार दीन, हम गिर गए, कल बूढ़ा कह दो, कैसे करी बूढ़ा के? भाग बउरा। कहो अम्मा, उठबो? उठिया का? कैसा, कैसा लतवा से मारू है? अरे, मैं का देखा ना चाही। काहे ना देखे चाही? नहीं, मेरा आँखी सामने ना पड़े। का करे लियाए रहू आँखी सामने तोरे ना पड़े? अब उ छोट में बेचारी तोहार करत तो इतना अत्याचार जिन करा ओकरे ऊपर। अब लड़का बच्चा का अपने मन के मनई हो आई जाई, कब तो धरा में खान निकाल के लियाई तो हो दे देई। होबे करिए ने। जब देखा तब हरदम ओके ऊपर मार दू एक लात, बाहर आके नीचे गिरे में घाव लग जात, हाथ गोड़ टूट जात, तो तोहई दवाइया करे में दूसर क्यों कराई? कराई ना दवाई हम। जब देखा तब। अच्छा, ये बतावा, हाँ। अब हम ऐसे बैठी रही, हाँ। ऐसे तू लतवा से हमें मार दे तू? तब तू तो मिठाई लइका है, वो तो जहर लइका है। हैं? जेकरे हमें कुल मिला लो, काहे को तोहे मारे? तू लग सही रहो का, पहले हमार बात सुना। हाँ, बात सुना। चाहे के दान दहेज अम्मा पावे, चाहे नहीं पावे, केहू गरीब दुखिया माई बाप हो, चाहे या बड़ मनई हो, सब सोचत है कि हम अपने बिटिया के केतना दे देई। तू ना सोचे हो, हम अपने बिटिया के केतना उठाई दे देई? दे तू ना। जब काहे ना दे? तब दे तू, जब बात तब न दे तू। हाँ। अब ना रही तब ना चार बेटा हुआ दे, कहाँ से देबू? ना बेटा हुआ दे, कहाँ से देबू? केकर कमाई देबू? जब देखा ओकर लाते से मारत रहा तू, ओकरे भाई नैहरे वाले गरीब अगर हैं, ना दे पाए, तो तू ओकर वॉशिंग मशीन में कपड़ा न धोवे देबू, तो खाना पानी लेके आई नहीं देबू। तो लड़का, लड़का, अच्छा, अच्छा, है, खेलौ तू बाल लड़का। अब आज के बाद देखा भाई, अपने साथे तू मत करू गलत बर्ताव, हम बताए देते हैं। जानू, अरे कायदे से रहबू, यह पूछी हम, अब तू हम ही निराल हम ही। अब हम थकी मारी खेते से आई, तोहार हाथ गोड़ दबाई, तो तोहार खाना पानी दे, ये हम न कह पाई हरदम। अभी घर में रही, छोट बा, अपन घर में रही, तो घर में तोहे दे ही नहीं। अरे कुछ तो दिमाग खाओ, कम से कम बोलावा एक दाई बहिनी रे, तोके न मारब, न गरियाई बब। होबे करिहे, भगवान देबे करिहे। ई ना कह पावत हऊ। खाली बस देखा, जब देखा। वो ना सुधरी है, वो सुधरे वाली ना है। काहे ना सुधरी है? ना सुधरी है। कहो अम्मा। तब का? कैसन तो सोच बुद्धि बा इनकर। अच्छा रुका, ठीक बा। चला छोटका, चला बताई, चला जाए। ए बड़का। का मम्मी? पियास लाग रहा बहिनी, तनी ले आओ तो पिए, पानी पी। पियास लाग बा? अच्छा रुका। ए छोटका। हाँ दीदी। तरकी भी, मम्मी पानी दा एक गिलास लिया के पी है। हमरे हाथे पीबे ना। पी है कैसे ना? देखा मम्मी हो। हाँ। अब यानी कि नहीं, हाँ। तोहरे अगर बिटिया के संगा ऐसे होई, हाँ। तो तू बर्दाश्त कर पाइबू? नहीं। तो वैसे उहव केहू बिटिया है। ए छोटकौ लियावा हो पी है। जाए दा मम्मी हो जवन भाई तवन भाई। जानू? हाँ। और ओके देख के वो जैसे हम माना चाहे वैसे वो माना। नहीं दे तोहरा ही हाथ से ले जाए। चल अच्छा बहिनी, गलती होइ गई, अब न कहा, अब बनावा करा, पिए। जब दे तो खाए पी लेवा करा। ठीक है। हाँ, हम ही ना, अब हाँ, हम कतौ चली जाई, नेवते ओते में, जाना तू बड़ी है तो सब हम ही कहा था कि चली आवा, चली आवा। ऐसा करिए ना दीदी, हम और रहब, वहाँ पे ना बताए देते। नाही, ऐसे कैसे कहा तू, काहे ना रहबू? हम अपने आदमी के साथ ही जा रहा। चल अच्छा, गलती होइ गई, अब ना कहा। हाँ। हाँ, गलती नहीं। गलती अपन तो मान बहुत ला। बार ऐसे कहे हो। नाही, बहुत बार ना कहे। सबके हम हई सामने ना। दुश्मन बन गई हैं, आड़े आड़े हमें उड़चत रहा थी। ऐसे ना करे, मम्मी हो, हरदम उड़चत रहा। जानू, बेचारी करे में धरे में कुल माने केतना ठीक बा। अब हम ना रही तबो लेके दौड़त है, तू ओके झिनझिनाए देबू, फेंक देबू, खाबू न, पीबू न, मीजे के तो मारू एक लात बाहर आए के नीचे। मतलब के हम हरदम पहुँचल? हैं? अच्छा, पनिया पी ला। ए छोटको। का? चल आवा, चली, हमरा लोग के खाए वाले हो जाए, भूख लाग बा। चल। हाँ, खाए वाले हो जाए, चली, अपन काम करा जाए। अब जाए दा। बाटे, गेहूं काटे। अब हमरे साथ में चलबू ना तू? हाँ, चल, अब हमें जवन करेबू, हम कुल करब। नाही करेबू ना, छोटको तोहरा हिस्सा बा, हमारा होगा। एक जने थोड़ा बा, हमारे अकेल बा, हम कह के मारिया तोहरे अकेल बा। हाँ, चला। मिल मिला के कई जाई, मिल मिला के कई जाई। अरे भाई, अब खेते जाते ना, हाँ। कम से कम घरे दुआर देखी है। हाँ। गाय भैंस की कोयर पानी नाई करी है, इतना करे लायक है ये है। और का? टेंशन अरे, आवा जाई दोनों जने। अक्को भाई तो वो 2 साल, 2 साल सही सही, फिर एकरे बाद इनका पता नहीं के का भर देस कि ऐसे हम जहर होइ गए इनके बदे। नाही, ई गलत बात है। कह दे, अब ऐसा न करिए। बात है ना, हम लोग अरे, खेत साइड की लप से खाना बनाई, हम अपन गोरू की जो बचा काम रही, हम कइ लेबे। ठीक। और दोनों जने, हमरे ही दोनों जने के रहाई के बा। ठीक। हाँ, ये झगड़ा लगाए होई के भरे होई, अब शांत हो जाए ना, अपना वो भी नहीं है, चला जाएगा। हमहू दीदी बहुत सही ले रहे, सोचे रहे कब इनका इज्जत उतारब बढ़िया, जरा तू संभार दो। हाँ, चला ठीक हो जाएगा।